हमारे साहेब डरात है ना, तो सिर्फ अपने मेहरारू से, और कोई डराते नहीं। चौकीदार। हाँ साहेब। ये क्या बोल रहा है? अरे साहेब, बड़काई करता ना, बड़काई। हमरे दादा तो वहाँ पी लेत हैं, जाई देखी नहीं मरत हैं, जियत हैं। उन्हों सारा वो है एकदम बालन। ए! हाँ नाती। इतना चॉकलेट है, तोरा बोला होशे नहीं रहा। अरे नाती, का करी? तोरे पापा रन कौन हुई गए? वहीं का तो घूमत ही है। कहाँ? तोरी तरह। अरे उनके किनारे रहे ना, तो जौन जौन हम कह दी नहीं, वो सब सपना देखा करेगा। हाँ, दारू पी के लुंडे रात रहे, कुल देखा देखा। अरे यार नाती, तोका ना पता है, बिना खोदा कुआं डाक जात रहे हम। अरे बिना खोदे डाक जात रहे, खोदा तो। बाबू साहब, जय शंकर। जय शंकर। का हो बाबू साहब? कर देता। अरे बाबू साहब, जल्दी आ रहे ना, लेट हो गई, बड़ा देर हो गई। कैसे लेट हो गई? अरे बाबू साहब, का बताई, हमार मेहरारू करवावे ला। का करवावे ला? बाबू साहब, तू गलत समझे। मतलब पड़ोसी के करवावे चली रही, धान लागत है। अच्छा, तू तो करवावे का है ना? काम करवा, काम करवा। अच्छा। का बाबू साहेब? हाँ। अरे कब दान करा था तू परजा में? बस वही वाला है ना। बाबू साहेब, एक के मऊ देहा। ठीक है। भैंस है, भैंस। भैंस लेबे? हाँ बाबू साहेब। चला तोका भैंस दीन यार। हाँ ठीक है। हमरे बाबा काव देइहैं? लागत पापा बतावत परी, हम दान करत हैं, एक हमारे भैंस देइहैं, भैंस। बात ही बतावत ही पापा से। हाँ भैया, का करता है? अरे घास उतारते भाई पेड़। आवा चली यार, इन्हें दानी ठाकुर हैं यहाँ। सही में? दानी ठाकुर जौन मांगा ओका देथन भाई, आओ चली। देइहैं? चला मांगा जान सी, चला भैया। हाँ भैया। हवेली ये लागत क्या भाई? हाँ भाई, हवेली बहुत बढ़िया बनाए यहाँ। चला बाबू साहब, देखी कहाँ है, कौन बैठी हो। चला। बाबू साहेब, जय शंकर। जय शंकर, जय शंकर बेटवा। बाबू साहेब, ये हम सुने रहे हाँ? कि आप बहुत दानी ठाकुर हैं। काहे के ठाक तो का कमी पड़ गई बेटवा, हमसे बता। अरे, का बताई, बहुत परेशान है। का बात है? अरे, हमरे यहीं विशाल हाँ जौन ना। हाँ, हाँ। भैया, ये बहुत गरीब मनई है बाबू साहेब। अच्छा। कुछ मदद कर देता तो काम बन जात। काका, बियाह करवा दे। बियाह नहीं करवाओ तू यार, के है बाबू साहेब? अरे, आपन नौकर जा। नौकर है? हाँ। नौकर है, होश में रहा। अरे। कवन मजबूरी है बेटवा, बतावा, हम पूरा मजबूरी कर बाबू साहेब ये बात है, हाँ। विशाल भैया हमारे ठीक भंडारा करता है, कुछ नहीं मदद कर देते। अच्छा, चला हम तोका दीन। कर देते मदद, बस तो है, बहुत भला रहा। अरे यार बाबू साहेब, हाँ? का भाई देता है? अरे, हाँ? इतना कमी यहाँ यार, तुम बताया। दे दे, दे दे। हाँ। ठाकुर साहब, हाँ? इ नौकरवा ज्यादा मूड़े चढ़ाई ले यार। अरे यार। और का है? अरे यार, चुप रहा यार, मिले तो का गरमाता है। यार, तो मिला तो हमका, तू काहे बिना पीछे बोलता? बाबू साहब नौकर ही, दिक्कत न हो उनका। ला बाबू साहब, रख ली, ला। एक, दो, भैया बाबू साहब, जय शंकर बाबू साहेब। काम करे तो बताया, फिर आया, और नहीं। हाँ, बाबू साहेब, हाँ, ऐसे कृपा बनाए रहा, उसी हाँ। हाँ, तो आज काम बन गया। जेका चाही, तेका पैसा मुन दी, लेकिन पता चला है कि मुन्नी बदनाम भई, डाली तेरे खातिर, वैसे हमहू बदनाम हो गए। बाबू साहेब, किनारा करते हैं का तू? तोहका का पता कितना बड़ा छिनारा करत रहे है, सबके फंसावत रहे, केहू छूटे ना पावत रहा जी। हम कहे बाबू साहब, तो तू बदनाम हो गया है। अच्छा ही बता बे। हाँ? तो कैसे हियाँ आ गया? अरे बाबू साहब, ये बंगलो बहारत रहे, हम कहे, चली बाबू साहब, देखी का कहा था। और हमरे बाबू कहाँ गए? बाबू साहब, हाँ तो। अरे यार, उनका देखा, जाना था ना कि कितना पियउआ आदमी है। ये बाबू साहब, का बताई, पिए वहाँ और बांटता वहाँ खूब। का बांटत हाँ? और धना दौलत, और का बांटी? अरे यार, लुटवा दे, यहाँ लागत है हमका तो हाँ, इतना। बाबू साहब, हम तहार पुरान नौकर है, हम जब तहार बाबू घर रहे ना। का बे? होश में बोल, होश में। अरे बाबू गरमा जी, तहार बाबू जब हम रहे। फिर कहा तो ना देखा था ना? अरे बाबू साहब, तू समझ ना पावता। हाँ, समझा। जब तहार बाबू रहे, हाँ, हाँ। और हम रहे, हाँ। तब तो ये काम करते बाबू साहब। अरे यार, ये बतावा ना, आवाज जान ला, चला दी तो। नहीं, नहीं बाबू साहब, कहा, और कहा माई जब रही ना, माँ मेहरारू रही। लागत आ, उड़ा दे भाई। का हो बाबू साहब, का तू बार बार गरमाता है? कबे? हाँ। तो हर बात ये का उल्टा सीधा बोला थे, हाँ? बाबू साहब समझा ना यार तू। जब तहार माई रही ना, हमार मेहरारू रहे साथे में। अच्छा, ऐस बोला ना, मतलब तहार मेहरारुआ। हाँ, काम करत रही हमार मेहरारुआ तो। अच्छा। चल बे चल, नहीं तो हमार जान ला, हमरे बाबू सब धन दौलत लुटवा देइहैं। नहीं, सही कहा था बाबू साहब। अरे यार, हमार सब पेड़वा तो झुरा जात है, अब कौनो मिलत नहीं यहाँ काम करे वाले। एक दाएं कहा तो सारे नहका के चला जात है। अब हमार जान ला, पूरी ठकुराई नीचे जात गया है अब हमार। हाँ बाबू, सही कहा तू, एकदम नीचे जात गया है। और एक काम कर। हाँ। जोन हमार खेत है, अच्छा। वो सुखान एकदम चला जा, जा पहले ओका सींच के आ, जा, जा, जा। ए पापा। का भा? जोन राम पेलुआ है, राम पेलुआ नौकरवा। हाँ, हाँ। ओका भैंसिया देता मटकई। अबे यार, उहे हमका भाई बता के गवा, कहे तोरे बाबू दान करता है, उहे एकर मतलब उहे पहले न जुगाड़ में है। चल पहले चल, इनका आज हम बताई थी, लागत है हमरे बाबू आज सब लुटाए देइहैं। लागल है। का बाबू? हाँ बेटवा। ई का होता है? अरे का करी, उ बताइस कि हमका पैसा दे दे, मजबूरी है हमरे पास। अच्छा, तू बहुत बड़ा दानवीर बना है। अरे का करी बेटवा, वो मजबूरी है तो दे दीन तो का कुछ हो जे का, अपने सबके पास इतना पैसा कौड़ी बहुत अरे है। आज का करबे, सब लुटवा देबे? अरे कहाँ लुटा देत ही बेटवा, तू बैठ के खाबा, केहू हियाँ मांगे के ना पड़े। ऐसे बैठ के खाब? बैठ के खात खात तो हमका लागत है बैठ के भीख मांगब, जैसे तू करता है। तू का चाहता हमार जौन गदेलवा ना है, सुअर बारा में रहा है? अरे बेटवा तो का करी? तू ना सुधरबे, हमका लागत है तोरे ऊपर FIR दर्ज करवा के। कह दे जो हमरे बाबू वहाँ सब धन दौलत लुटवावत है। चला बेटवा। अरे रहे दे बेटवा, भाई यार जिन लिखा। अरे रुका तू, अरे। ना तो दारू पिया। नहीं, नहीं। सर जी, का होता है वो जो केस में का करे आप? उसका अभी तो पता नहीं। अरे वो चौकीदार बोल रहा था, मतलब उसमें कुछ है, उस केस में कुछ हो नहीं रहा है। कहाँ है चौकीदार? उसको बुलाओ। चौकीदार बुला रहा हूँ। चौकीदार! आए साहेब। जल्दी आओ। का नहीं कहा सार मर गया था। अरे साहेब, ये लेट करा पे। अरे, अबे! जय सर, जय। जय हिंद। ये क्या है बे? दिख रहा है क्या तुमको? अरे साहेब, साहेब। ऐसे भाई। साहेब, बड़ा देर हो रहा, तू तो इतना तेज बुलावत हा, हम इतना दूर रहे, दौड़े दौड़े चला आवत, का करी? ऐसे साँड़ खेदे हो हमारे। अरे। साहब, हाँ? आपका आदेश हो तो चौकीदार से कुछ राज लेई। ई ठाकुर जा, जा। कैसा है कानून? जा, पूछ के आवा। अच्छा है पूरा। जाओ। चलिए। जाओ। जय हिंद सर। जय हिंद, जय हिंद। चौकीदार। हाँ साहेब। यहाँ आवा। बतावा, हमार तो है ज्यादा ठिकाई गए। हाँ साहेब। अब साहेबो न जान पाई है, साहेब जान। तेल लगावा जाए। तेल लगावा जाए, हम तो जान दिया। हाँ साहेब। कर लीन जाए, ठाकुर को सुहावा जाए, 10-20 हजार यार, घर दुआर बनवा जाए, गरीब मनई यही। सही कहा था साहेब, हमारे पास, हमारे मेहरारू लुगा ना बाटे। अरे बस लुगा नया ना खरीदेगा। खरीद ला यार, चौकीदार, तू टेंशन लेते है, हमारा साथ द्या। साहेब, ऐसा बना दी, सोच गया। साहेब, तोरे साथे ही, जौन तू कहा, तोरे साथे ही एकदम। तो ऐसा हाँ में हाँ। जाए, तो चला साहेब साथे हाँ हाँ करा, कह दे हम सब जानी थे। हाँ साहेब, चला। चली? चला। हाँ, ठीक है। चला साहेब। साहेब, सब बता दिए बाबू को। हाँ साहेब, सब जानी थी। सब जानते हो? बहुत हरामी है साहेब। का बताया ना? अरे साहेब, का बताई, सारे खड़े तो गोली मारत, का करी साहेब हम? इसकी इतनी मजाल। चला बेटा, चला। चला ना, एक इनका हम बताए था, जो सब लुटा देता। हाँ, आवा जल्दी। बैठा तो वहाँ दरोगा। साहेब, तो बताओ का करा जाए फिर? ए दरोगिया, ए। अरे साहेब। क्या हुआ? साहेब, यह यार खलनायक हुआ। सुन, सुन, एक ही कंप्लेन लेके गया, लिख। अबे, तू है कौन? हाँ? साहेब हो, ये यार आज जमींदार हुआ, जालिम से। साहेब, ये यार कहीं आप साइड उधर बताइए, लेके कालो पकड़ ली साहेब। हाँ साहेब। ले जल्दी ले कंप्लेन। ये भूल जा, वो दूसरा दरोगा था, ये दूसरा है, ये किसी से नहीं डरता। हमारे साहेब डरात है ना, तो सिर्फ अपने मेहरारू से। और तो डराते ना। चौकीदार। हाँ साहेब। ये क्या बोल रहा है? अरे साहेब, बड़काई करता है, बड़काई। ए, ए, सुन, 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 पहले अपनी भाषण बंद करिए, हमारी कंप्लेन ले। सुन, वो दूसरा दरोगा था, ये दूसरा दरोगा है। मेरा नाम मुर्रा सिंह डबल नक्शेबाज है। चाहे डबल नक्शेबाज है, चाहे तिबल नक्शेबाज है, हमरे सामने सब फीका पड़ जात हैं। जहाँ चलित हुआँ सुनसान एरिया हो जा, सब देख देख कांपत हैं। हवलदार। हाँ साहब। हाँ साहेब। इसको पकड़ और जेल में डाल। अरे साहेब, का है? कितना बड़ा ठाकुर है, तो चौकीदार, रख, रख। लठ निकाल। चार कितना बड़ा ठाकुर है, बता। अबे, हमारा ठाकुर है, जानते ना? कितना बड़ा ठाकुर है। तुम्हारी ठाकुर है, तुम्हारे घर में डालता हूँ। कहा धनी मजाल, तू हमारा ठाकुर है, हमारे गाड़ी में चौकीदार, लठ मारो साले। मारी सर। सारे, इतना बड़ा रंगबाजी। हमें चलो, तुम्हारी खबर हम बताते हैं। चल, दरोगा, चाहे दरोगा हो, चाहे दरोगा ठिकाए ना। चलो, तो का बताए।